अरे जिज्जी, हे देखा दादा, मोटका जिज्जी के खेतवा में देखत हौ, केतना बड़ा बड़ा कोहड़ा फरा है। अरे कहाँ रे दखिनाही? अरे जिज्जी, थोड़े अगवा आइबू। सही कहत है दखिनाही। अरे मोटका जिज्जी के खेतवा में आज से इतना बड़ा बड़ा कोहड़ा, और हमरे बैठा है ना भाई, बतियावो नाई लाग दादा। या जिज्जी, एक काम करो, लाओ एक कोहड़ा दोनों जनी तोड़ लिया जाए। और यह दुई कोहड़ा हरियन देखात बाय, दोनों जनी एक तोड़ के मुड़े पर लाद दिया जाए और चुप्पे से लइके भाग के चला जाए। मोटका जिज्जी जानी न पइहैं, जान पइहैं कि साँड़ वाँड़ आए हा, वह खाइस होई। आ सही कहत है रे दखिनाही, आ जानत हइया हौ, आजकल सड़वा यहर वहर घूमा करत है, कौनो खेती बारी में कौनो चीज रहे नाई देत है। आ मोटका जिज्जी जनिहैं कि वह सड़वा आए है, हमार कोहड़वा खाई लिहिस। आ जानी न पइहैं कि ललकी दखिनाही आई, चोराए के लइके चली गई। लेकिन या जिज्जी, ई कोहड़वा तो बहुत भारी होई रहा है, कैसे तोड़ के ले चला जाई, कहूँ गिर न परा जाए। ई बतिया तो तू सही कहत हो, काहे कि पनिया बरसा है, कुल कचड़वे कचड़ा भरा है, आ हमरे तो औरो डर लागत है। आ कहूँ मोटकी भैंसिया देख लिहिस ना दखिनहा, तो ऊ हाल करी दखिनहा, ऊ हाल करी ना कि शायद केउ करे होई। मोटकी जनता ही मोट का है, या मोट दिमाग है, जवन पाई जवन गरियाई चार मनई के सामने, आ दिमाग तो एकदम पैदल है वकर, और मारी जवन अंते से। हाँ? अरे जिज्जी, तुहे का लागत बा कि हम नाई डराइत है मोटकी भैंसिया से? भैंसिया से ही जहाँ ऊपरा गिर जाई ना, तो हमरे दबाई जाब, उठ ना पाई। अरे जिज्जी, का बताई, एक दाईं हमें कटहर चरावत पकड़े रही जिज्जी, ई मेर उठाए उठाए पटके रही कि हम चार दिन खटिया परी रह गए, उठन नाई रहा जिज्जी। यही से हमरे बहुत डर लागत है, राम जाने जिज्जी, वो मोटकी भैंसिया से बहुत डर लागत है। लेकिन का करी, ई कोहड़वा देख के ललिचो तो लागत बा, बिना तूरे तो जाए के मना नाई कहत बा। सही बताई तो ललका जिज्जी, सही। अरे होई दादा, हम आपन बात ई दखिनाही से ना बताई, नाई कहियो बड़की जिज्जी से मिल गए ना, तो हमार बात पोंक दी, तो बड़की जिज्जी तो हमें खूब मरिहैं दादा, खूब मरिहैं, कहिहैं हमरे मर्द के राखे हैं। ई बतिया तो तू सही कहत हो दखिनहा, मोटकी भैंसिया वैसा हइये ही। ए जिज्जी, उ सब पुराना बात रहा, बीत चुका है। पहिले लाओ हाली हाली कोहड़वा तोड़ के एकर ठुला दी, लई चला जाए, आ नाई कहूँ मोटकी भैंसिया आई के तो जान से बवाल होई जाई। त तुरती ना हाली, काहे देर लगाए हो, तोड़ लियो जल्दी से। आ जिज्जी, कोहड़वा तो जैसे हिलते ही ना बा, जैसे वही दरिया जाम होई गया है। अच्छा रुक, हमहू अपन जांगर लगाई थे। अरे दादा रे दादा, गिर परन, मुँहा फूटि गे। जा दखिनहा भतार काटो, नाहका चोरी करवावे आए रही तू हम्मे। देखत है ना कोहड़ा टूटा ना तोहड़ा, और गिर परन, मुँह फूटि गे हमार। हाँ रे दखिनाही भतार काटी, उठाओ रे हम्मे। अरे दखिनाही, आओ रे। अरे जिज्जी, कोहड़वा हिलावत हिलावत कहाँ गायब होई गई, नाई देखात हो? अरे भतार काटो, ये हरिया देखो, ये हरिया गिर परन। कहा थे हमरे चोरी नाई सूट करत, लेकिन हमें चोरी करवावे लेके चली आवत ही। ई दखिनाही के मारे चटाने नहीं हम। अरे हमार जिज्जी, तू गिर परियो दादा। ये हमार मैया, तू कोहड़ा नाई तूर पावत हो भला भाई। हाय देखो, हम तूर दिहन खट्ट से। देखा, देखा भतार काटो, तोरे चक्कर में हमार आँख फूट गई। यही से मैं बुला के लेके आ रही हूँ ना, यही से हम नाई आवत रहे। अरे जिज्जी, कौनो बात नाई है, अब चटाई गई तो का करबो? चलो जिज्जी, घरा मलहम पट्टी कर दीत बा और लाओ कटो कोहड़वा हमार उठुआ हो लेके चली यहाँ से। नाई मोटकी भैंसिया आवे टाइम हो गया है। तू उठवाओ, ले जाओ, हम ना उठवाई ना ले जाओ, जानी हो ना खाब तहार चोरी के धन। आई ना उठवाओ जिज्जी, हम तो लाइन जाब, अब हमार मन कहत बा तो हम ले जाब, चाहे जवन होए। हो केतना नीक लागे गोरी नइहरवा में, केतना नीक लागे गोरी नइहरवा में। ससुर न भावे, ससुर न भावे, ससुर न भावे, ससुर न भावे। भावे न ससुरा के कौनो जगहवा, केतना नीक लागे गोरी अपन नइहरवा। अरे मोरी मैया, ई त बड़की जिज्जी का अवजिया हुए, लागत बा आवत ही का? अरे मोरी मैया हो, ई का हम देखी था दादा? आ ई त ललकी दखिनाही हुए। अच्छा, त अब हमरे समझ में आए तोहरे सब घरा काहे नाई देखानी है। अरे मोरी मैया, ई त मोटकी भैंसिया आई गए दादा, वैसे हमार अखिया फूट बा और फोड़ दी लागत है। अरे जिज्जी, तू कहाँ आई गई जिज्जी? अरे हमारे तार खेत देखा कि देखी तोरे खेतों कोहड़ा फरा है कि नहीं। भैया लोग, अब तक करनी बने है, एकदम पक्का है। ई ललका जिज्जी कहत रही ना तूरो, लेकिन हम माने नहीं। आज तो मोटकी हमरन के इज्जत बनाए छोड़ी। भतार काटो नहीं के घुमटारा चट्टिनिया, चोरी करे आ रही हमरे खेतिया में। देखियो कि मोटका जिज्जी अपने काम में बाझी आई, तो चल दियो है, हाँ? तोहरा ही सब हमारे कोहड़ा चोराए चोराए लेके जाती हो। हमें तो पता ही नहीं रहा कि तोहरा ही सब इतनी बड़ी चट्टिनी हो, चोराए चोराए ले लेत हो तोहरे सब, आए? हाय रे मोरी मैया, यतना तोहरे सबके डर दीदम नाई रहि गा है। या आई चोराई है, आज देखा तोहरे दुइ जन का हम कवन गत बनाइत है। और तू कानो भतार काटो जुल्फा है, तोहरा डर नाई ला, तू तो सती अनसुईया बनत हू, सतवंती बनत हू, कैसे आज तू चोरावे चली आयु? तू तो कहती हम कौनो चीज केहू के नाई छुई, कानो अखिया कहाँ फोरियु कानो? अरे हमार बड़की जिज्जी, राम जाने जिज्जी, हम आवत नाई रहन, इहे दखिनाही हमें बोलाइ के लइके आई है। अब देखा जिज्जी, तहार कोहड़वा न तूर पाएन, अखियो हमार फूट गे। कहत है ना, चोरी हमसे नाई सहात, हमरे चोरी बर्दाश्त नाई होत। देखो जिज्जी, ओकर फल पाई गेन जिज्जी, अब तू छोड़ दे जिज्जी, तू कुछ ना कहो। कहो कल्लू क माई घुंघटारा, तू इतना दीदत का चप्पर हियो, तू ही चोराई हुआ, आज तुम्हें बिना उठाए उठाए पटके हम छोड़ब ना। और तू जवन हमें हर वक्त मोटकी भैंसियो करत हियो ना, आज ओकर बदला लइके रहब तुहाँ से हम। आई जरा जाए जिज्जी कोहड़ा कोहड़ी महिया, ना खाए मिला ना पिए मिला, चार ठो गारी खाली सुने मिलत बा हुई। या जिज्जी, छोड़ दे जिज्जी, हम तहार खेतवा देखे आए रहन, तो लालच लाग के तहार कोहड़वा देख के जिज्जी कहन एक ठो उठाए ले जाए जिज्जी। अब जिज्जी ऐसन गलती जिंदगी में ना करब, आज कुछ ना कहो जिज्जी, गाँव वाँव जाए ना कही जिज्जी, नहीं बड़ा बेइज्जती होई जिज्जी। बेइज्जती होई तब बता तू सुधरबो, वैसे ना सुधरबो। पूरे गाँव भरे में आज कह के हम आइब कि दखिनाही चोट्टिनी, चोट्टिनी, तू केहू दुआरे बैठे न पइबो। और सबसे पहिले तुहे पटकब तब हमें सुकून मिली। अब लियो मजा तू। अरे हमारे जिज्जी, छोड़ दे जिज्जी, छोड़ दे जिज्जी, ना पटको जिज्जी, आज से ऐसन गलती नहीं करब जिज्जी, ना पटको जिज्जी, नहीं हमार कमरिया टूट जाई जिज्जी। अरे हमारे जिज्जी, I am sorry. लियो मजा भतार काटो, बहुत चोरी करे आवत हूँ बोला के लइके हम। आए मजा आवे। अरे दादा रे दादा, हे ये मोटकी भैंसी अखिया फोड़ दीस रे दादा।